वीडियो को लास्ट तक देखिए, बहुत मजा आएगा। हाँ मालिक। भिनहीं साँझ होइ गै, कुछ कमाया उमाया कि नाहीं? हाँ मालिक, कमाए काहे? ला, 500 रुपया कमाए है। ये 500 रुपया कमाए है? अरे मालिक, धंधवा डाउन हो, गाहकी आवत ना है तो 500 रुपया मिलेला आज। को मर्दवा, 500 रुपया तोहार हम दिहाड़ी देइला और 500 रुपया तू कमाए है, त हम्मे का बची? अब मालिक, जौन मिलल तौन दे दे। तू एक काम करा, हमार दुकान छोड़ के जा, आज से हम खुदे अपने दुकान ही बैठब। अरे भैया, छुट्टी। ठीक मालिक, चला जात है। हाँ जा, हम अपने दुकान ही बैठ लेब। मालिक ने चला लेब हम दुकान। ए चाचा। का भैया? 1 किलो दाल दे दे। अच्छा भैया। जे दुकनिया पर रहत रहा, उन कहाँ गए? वो ना है भैया, अब आई हैं। तो ठीक बा चाचा, रहा दे, जब वो नहीं है तबे लइ आब हम। तो समनवा ले जा भैया। नहीं, वो नहीं आवे दे। ए चाचा। का भैया? तनी 1 किलो नमक चाहता। अच्छा भैया। उन कहाँ गए जौन दुकनिया पर रहत रहे? वो ना है भैया। कब अइहैं? अइहैं अब 1 घंटा में। तब जब वो नहीं है तब लेब। अरे ले जा समनवा भैया। नहीं, जब वो नहीं है तब लेब। हे चाचा। का भैया? 1 किलो काजू दे दे, 1 किलो बादाम। को चाचा? का भैया? जे ये रहत रहा, वो ना हन का? नहीं भैया, उन कत्तो गए हैं। तब रहा दे चाचा, जब वो नहीं है तब ले लेबे। ए भैया, समनवा ले जा। नहीं चाचा, हम तोसे ना लेब। को जितना गहकी आवत हन, कुल मिला वही खाली पूछत हन, यस तई हमार दुकनिया टूट जाई। अब लागत ओके हमें फिर दोबारा बोलाए के लवही के पड़ी। हे सोनू। का मालिक? चल भैया, तै दुकानी पे, बिना तोरे अब दुकान ना चल पाई हमार। हम दूसर दुकान पकड़ ले मालिक, हुआँ जात हई। नहीं भैया, चल तै वही दुकानी पे जौने काम करत रहे, हमरे दुकानी पे। नहीं चाचा, अब हम ना जा पाइब। चल भैया, हाथ जोड़त हई सोनू। चला अच्छा मालिक, कोई हाथ जोड़त है, हमरे आगे चलत है। चल भैया। चलो भाई, तरस आ गया। चल भैया, तै बैठ दुकानी में, भिनहीं शाम तक जौन तै कमाए के देबे, हमें कौनो दिक्कत ना हो, हम ले लेब चुपचाप। ठीक चाचा। ओ मर्दवा, उन्हें पैसवा दे, बिना हमें पैसवा दे भाग गया। कैसन पैसा भैया? चाचा, ये दुकनिया के मालिक इन्हें भगाए दे रहे हैं, कहें जाया सौदा लेवे, लेकिन लेहा जिन, उनसे पूछा कौन कहाँ है। जब उन कहिए उन ना है तो तोलन सौदा लेहा मत, चुप मार के चला आया। मालिक के लगी बिना ओकरे हमार दुकनिया चल ना पाई, मालिक फिर हमें बुलाए लेइहैं। ओ सरऊ, तीन पाँच कई के और मनई भेजत है हमरी के यहाँ। निकल सारे हमरी के यहाँ से। आज बाद सरऊ हमरे दुकानी दिखाया मत। साला हमें तबे चूतिया बनाए हो, साला गुमराह कइ देहेस। हमार पैसवा तब तोहीं दे दे।